नफरत करी थे। हमार मकसद है केवल दुनिया का लूटब। पार्टी में जौन खाए कहबे तौन मिले, लेकिन माल के नाव लेवा जिन करा लड़की के हमरे सामने। जा, जय माँ भवानी। जय माँ भवानी। ए सरदार, ए सरदार। सरदार। का चिरकुटवा? देखा पंडित बाबा जात हैं, झोला वाला ले रहे हैं कुल पैसा पैसा। माल पानी ढेर देखात बा। बाबा पालागी। खुश रहा बच्चा, खुश रहा बच्चा, खुश रहा। ए बाबा। हाँ बाबा। हम ब्राह्मण के अपमान ना करी। हाँ बच्चा, बोला। एक काम करा, जवन कुछ झोली में धन ले या दइ दे। अरे बच्चा, हमरे झोला में कुछ हुआ ना बा। हम तो गाड़ लागी, गाड़ लागी। अरे बच्चा, खुश रहा, खुश रहा, उठा बच्चा। ए बाबा। हाँ बच्चा। जवन कुछ झोली में ले आया और चुपचाप दइ दे, ना तो मजबूरन हमका हाथ उठाए देइ के पड़े तोहरे ऊपर। अरे बच्चा, अरे बच्चा, हमरे लगे कुछ ना बा, हमरे लगे बस बच्चा, बैठ, बैठ, बैठ बच्चा, बैठ, बैठ, बैठ बच्चा, दे दी। चिरकुटवा। बैठ, बैठ। हाँ। लागत ई बबो आसमान है ना। लागत बाहर झाड़ू पर गया है। ब्राह्मण को हम अपमान नहीं करते हैं। अरे बच्चा। बताओ एका। अरे बच्चा, हमरे लगे जवन बात दे, अब बैठ, बैठ, बैठ जल्दी, चुपचाप बैठ। दे दे, नहीं तब तो मारा खाबे। ऐसन दइ दे बच्चा, जिंदगी में चुकिए ना तू, और बच्चा जिंदगी में चुकिए ना बच्चा, बैठ। हाँ? बैठ। सही बाबा। बैठ, बैठ बच्चा, बैठ। चिरकुटवा। हाँ बाबा। लागत एकरे लगे बहुत माल मटेरियल, धन दौलत बा। हाँ सरकार। कहत बा दइ दे, चुके ना। का ना का दइ दे। और लइ लीन जाए। और काहे ब्राह्मण के मारे के ना चाही, अपमान ना करब। हाँ। अरे बच्चा, बैठ, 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 दे तो का जल्दी से। दे जल्दी। बच्चा। हाँ। आँख बंद कर, आँख बंद कर। चल। अरे बंद करबे तब देब। आँख बंद कइ के हम लेइत है। हाँ। कौनो धोखा कइ दे हमरे साथ। अरे ना बच्चा, बाबा धोखा ना करते। हम बाटी, बाबा। आँख बंद कर ली, चला। राम, राम, जय सिया राम, जय सिया राम, जय। बोल बच्चा, बोल, बोल ले। चुप! ई का बा? राम, राम, सिया राम, धन दौलत जवन ले होते। अरे बच्चा, राम के नाव से बड़ा कौनो धन दौलत ना बा बच्चा। हमार राम के नाम से पेट न भरे बाबा, जवन ले है धन दौलत दे। हमार काम बा, हम डाकू है, केवल लूटब। अरे बच्चा, लूटा पापा, इतना बड़ा अपराध घोर करत है। बाबा से राम के नाम लैला, जिंदगी में उद्धार होइ जाए, ना बेड़ा पार होइ जाए बच्चा, पार होइ जाए। कुछ ना बाबा, हमका तोहरे बात पे विश्वास नहीं ना। हम अगर लूटब ना तो हमार दहशत खत्म होइ जाए। अरे बच्चा, ई बतावा, जाए केका ताई लूटा टूटत है तू? अपने घर परिवार ताई, अपने लड़किया बच्चा ताई, अपने मेहरारू ताई, माई ताई, बाप ताई। अरे बच्चा, पहले जाके अपने परिवार से पूछ के आवा। ए बाबा, ए बाबा, का पूछी, का पूछी यार, का अरे पूछी? बतावा दे बच्चा, हटावा एका। कहा दे जाके अपने परिवार से पूछ के आवा, जवन पपवा करत है यार, एम्मे तोहार के पाप में भागीदारी हिस्सा लेइहैं। सब लेइहैं बाबा, सब लेइहैं। जा बच्चा, अगर केहू बताए दीस कि हम पाप में हिस्सा लेब तोहार, तो बच्चा जवन कहबा बाबा उहे दे देइहैं फिर तुमका। चिरकुटवा? हाँ बाबा, हाँ सरकार। बाबा का कहत है? ऐसे कहत है ना, ऐसे चल जाए, ऐसे कहते कहे। कहत है, अगर विश्वास न होए, एक बार जवन कहबे तवन दे। बाबा? हाँ बच्चा। सही कहत है यार। अरे बच्चा, 16 आना सही कहत है हम बच्चा। अगर बाबा, ब्राह्मण के हम बहुत सम्मान करीत है। हाँ बच्चा। अगर तहार बतिया गलत भय, हाँ बच्चा। जान ला जुरते। एकदम बच्चा मार दिया, हमें मार दिया, हम तो राम नाम प्यारा, जय राधे श्याम, जय घनश्याम। लेकिन बाबू भाग जाए, चिरकुटवा या छोड़ के चल जाए। राजा, ए बा सरकार। बाबा पक्का होत अपनी बात ही। पक्का ना हो तो इनका बांध जाए पेड़े में, तब चल जाए। चला ठीक बा। बांध दे बच्चा, कौनो बात घर परिवार से आज पूछा जाए कि हम लोग जो इतनी छिनैती डकैती कर रहे हैं, का तोहरे सब हमार साथ देब्या? कौनो मुसीबत आए तो, यह तो। हाँ बच्चा, पूछ के आया तब बताया हमें। चला, चला इनका बांधा बाबा, चला, चला। चल, चल। अरे बच्चा, धीरे धीरे, अरे बच्चा, धीरे धीरे, बुढ़ापा के सही है बच्चा। रस्सी उतार। अरे बच्चा, उठा। उठा बाबा। उठा बच्चा। राम राम जय घनश्याम, राम राम सीताराम बच्चा, सीताराम, सीताराम, राम राम। और एक राम। लपेटा, पकड़ा। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। मना करे रे, ना गठिया जा। जय श्री राम, जय श्री राम, सुना? जय घनश्याम। ए बाबा। हाँ बच्चा। तहार खैर नाई ना, अगर बात सही गलत होई गे तो। हाँ बच्चा, जा पहले पूछ के आवा तो। अरे बनते जल्दी जल्दी। तोहार के साथ दे तो पाप नहीं। और कौनो होशियारी ना बाबा। नाही बच्चा, हम जाब करत है, जा तोहरे सब। भाई, चल। कौनो होशियारी भाई? ये दाग दे गोलिया। अरे बच्चा, दाग दिया, लौट के आवा जा बच्चा। जय माँ भवानी। जय माँ भवानी। राम, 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 सीताराम। राम, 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 जय घनश्याम, जय घनश्याम, जय श्री राम, जय श्री राम। बाबू, ए बाबू। का भैया? गोड़ लागत है। ओ बाबू, ई बतावा। हाँ। हम तोहरे सबका जौन चोरी चमारी कइके और लूट घसूट के लायक खियावत है, मान ला कभो संकट में परब, कौनो ई जौन कुल पाप करत है, ई पाप के भागीदार के होए? ई जवन पाप करत हा, हाँ। जवन करत चला जात हा, हाँ। ओके भागीदार तुहिन होब्या। हमरे सबके कौनो जिम्मेदारी नाहीं ना। तू बेटवा है, तोहार फर्ज बनत है, तू कमाए खियावा हमरे सबका, चाहे चोरी कइके, चाहे बेईमानी कइके। ई बतावा, चोरिया हम करत हई और खियावत हई, तो पपवा के भागीदार हमहिन बनब, तोहरे सब न बनबे? नाही, हमरे सब एकदम ना पाप भागीदार हई। तू जाना, तोहार काम जाने। ए भैया। हाँ बाबू। अब तुमसे एक बात बताए देत हई। बोला। जे जवन करे, वो अपने भोगे, और तोहरे पाप में केउ हिस्सेदारी न ले। ई बात पहले काहे ना बताया? ई बात पहले पूछे काहे ना आया हमसे? मतलब खा सब, और कहूँ पकड़ा जाई, बांध के मारा जाई हम। बस झेला तू अपन जाए के, हमरे सबसे मतलब नाहीं ना भैया, हाथ जोड़त हई तुमसे। ई बात बा। ई बात है ये, जब नालायक नालायक निकल गया, दुनिया तो लूट लूट लेके आवत है यहाँ, तो यहाँ हमें सबका रखत के आंसू रोआवत है। बाबू। का हुआ भैया, बोला। मतलब सब माई के लगे गए, माई तो कुछ ना बोली, खाली सुन के रह गई। मेहरारू लगे गए, वो तो एकदम ठाढ़ जवाब दे देहेस कि तू लतियावा जाबे, तू पाप भोगबे, तोहका नरके में ठेकान न मिले। सही कहे बात। मतलब एक एक कई सबके लगे गए, लेकिन केउ सब ये कहत है कि तोहरे मुसीबत में साथ ना, ये सही है? ये सही है, ये है। हमारे यहाँ कुल गरीब रोवाए गए हैं ये। बाबू, हमार पैसा आया, लेकिन चला, सोची थे कुछ चिरकुट। हाँ, सरदार। चला। हाँ, सरदार। बाबू, हाँ भाई। हम जात हई। चल। देखा फिर कब लौटी। राम, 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 जय श्री सीताराम, राम, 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 जय श्री बाबा, पालागी। पालागी बच्चा, पूछ के आया? हाँ बाबा। का बताएं, के के साथ दीस बच्चा, के के साथ दीस? ए बाबा। हाँ बच्चा। जौन बतिया कहा तौन सही है। सही है बच्चा ना? केउ साथ दे के तैयार ना है ने। केउ साथ न दे बच्चा, केउ साथ न दे। कहे भैया लइबे खाबे करब, और मारा जाबे देखबे करब। देखबे करब। केहू केहू के दुखे में साथ न दे, केहू केहू के पाप में भागीदार ना बने। अरे बच्चा, केहू ना हो केहू के बच्चा। हाँ बाबा, जौन कहा तवन सही कहा। और भैया, चेला खोला इनका। ठीक बा सरदार। बाबा, बहुत बड़ी गलती होइ गई। आज हम तोहरे सामने ई सब काम त्याग देत हई बाबा, अइसन काम अब कभो न करब। अरे बच्चा, ई कुल न उठाए के धइ दे, यही एक दरी कहूँ बच्चा। हाँ बाबा। हाँ, बैठा, राम के नाम दे दे, जिंदगी पार हो जाए बाबा। बच्चा। हे बाबा, हाँ, हमका अपने चरणियन थोड़ी शरण दे दे बाबा। अरे बच्चा, सब भगवान कल्याण करिए, भगवान राम, राम, राम। बहुत बड़ी गलती होइ गई बाबा। अरे बच्चा, अगर दिन भर के भूला, शाम के घर वापिस आ जा तो भूला ना कहते हैं बच्चा। बाबा, हाँ, अब बच्चा। हमार पाप क्षमा होए कि ना होए? अरे बच्चा, राम नाम से बहुत बड़ा बड़ा भवसागर से दुनिया पार हो जात बच्चा। ए भैया, बाबा। अरे बच्चा, अरे बच्चा, खुश रहा बच्चा, खुश रहा। बाबा। हाँ बच्चा। हमार पाप क्षमा होइ जाए ना? अरे बच्चा, भगवान के घरे देर बा, अंधेर ना बा बच्चा। भगवान राम राम करे, सब कल्याण करिए, भवसागर से पार कर दिए बच्चा। रो ए बच्चा, सुधर जा। चल, आँख बंद करके राम के नाम ले जाए, अब सब कल्याण करिए बच्चा। अभी सब छोड़ के खाली राम के शरण में चला बच्चा। बाबा। हाँ बच्चा। अपने सथवे ले रहा, जवन कहबे तवन करब बाबा। हाँ बच्चा, कुटी पे चलबे, तुमका साधु बनाई देब हम बच्चा। बाबा, अब हम घरे न जाब बाबा। अरे बच्चा, जौनो बात ना है ना बच्चा। अरे रोवा जिन बच्चा, रोवा जिन। बाबा, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। बहुत बहुत पाप हम करन मोरे बाबा। नहीं बच्चा, रोवा जिन, भगवान के घरे सब क्षमा होइ जाए बच्चा। बहुत मजदूर गरीबन के धन हम लूटे, अरे मोरे बाबा। अरे बच्चा, परेशान ना हो बाबा, ये बच्चा परेशान ना हो, भगवान श्री रामचंद्र बाबा, सबका बेड़ा पार कभो न अपने लगा से जुदा किया बाबा। अरे बच्चा, भगवान के लगे से जुदा ना हो जात, हम तो इंसान है तोहरे के न्याय बच्चा। बाबा, हम कभो घरे लौटी के न जाब मोरे बाबा। कौनो बात ना है बच्चा, ही हमरे के साथे राम के नाम जी जपे मंदिर में बैठ के बाबा, बच्चा। हमहू का आपन पोसगवा दई दिया बाबा। चला बच्चा, कौनो बात ना है ना, फिर आवा, चला कुटिया पे चल जाए बच्चा। बाबा, बहुत बड़ी गलती होइ गए बाबा। ए बच्चा, हाँ, बाबा। बच्चा, एक दाईं राम के नाम लावा, चल जाए। आँख बंद कर बच्चा, आँख बंद कर ले। राम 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 राधे श्याम, जय घनश्याम। राम राधे। जय श्री सीताराम, जय श्री सीताराम। चल बचवा चल, जय श्री सीताराम, जय श्री सीताराम। राम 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 राम। जय श्री सीताराम। जय श्री राम, जय श्री सीताराम, जय श्री सीताराम। तो नमस्कार दोस्तों, ये वीडियो हम लोग मनोरंजन के लिए बना रहे थे। इस वीडियो में अगर कोई गुस्ताखी हुई हो तो आप लोग क्षमा करना, अपने चरणों का धूल समझ के माफ़ कर देना। तो भैया, बाबा, पाप कभो ना करे के चाही। बच्चा, पाप कभो ना करे के चाही। हरदम बोला, जय श्री सीता, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। तो प्लीज भाइयों, आप लोगों को ये वीडियो जरा सा भी पसंद आए तो वीडियो को लाइक एंड चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा। तब तक के लिए धन्यवाद भैया, बाय बाय। अगले वीडियो में मिलेंगे। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।